तोका से का लागत बा, तोहरे बुढ़ऊ के सेवा पानी कइ देब, तो का इनकर जगह जमीन अपने नाम कराइ लेब? बस एकदम मुद्दा वाली बात कह दिहा। ये चाहत हा तू? दुलहिन, ए दुलहिन, बड़को, सुनत बाटू? का हुआ, का बस चल्लात है? रच के एक लोटा पानी दे दे तू ना, और हमार धोतिया बदल दा, धोतिया में लैट्रिन होइ गया है। ए तो और धोतिया बदल द, धोतिया बदल द, इहे कुल बताई हमके। अरे दुलहिन पतोह हो, अपने ससुर के ना रच के मदद कइ पउबू? पतोह है तो नौकर बनैली हमका? अरे हम तोका नौकर ना कहत ही, अगर रच के धोतिया बदल लेबू, छोट के ना होइ जाबू। ई पर गेन्हात रहा, हम जात ही, हम धोती उती ना बदलब, जानत नहीं आई। अरे ऐसन जिन कहा, हम बदल नाई पावत ही, शक्ति नाई बाटे, ऐसे गंधात रहे। बुढ़ाई गए हैं, बुढ़ाई गए, मर जाते तब हमार से जीव छूट जाते, नरक मचाए हैं हुई ओलरे ओलरे। अरे हम तो मर जाबे करब एक दिन के, सराफत बाटू। हाँ, हे भगवान, हम्मे ऊपर उठाइ ले, ज्यादा दिन तक नरक ना भोग पाउब। इही मरत गेन्हा परा रहा, हम जात ही, जानत नहीं आई। अरे पनिया दहेज रे, हाँ, कौनो सुनता नाई बाटेन। हे भगवान, ई दिन केहू के जिन देखाया। छोटकी, अरे पनिया दे दे रे, कौनो सुनत बाटे? का हुआ है बुढ़ऊ? अरे छोटको, एक लोटा पानी दे दे तू ना, बहुत जोर पियास लाग बाटे। जहर दे दे, पीबा? अरे दे दे तू ना जहरवाई, काउ करी, कुल मिली सारे विवाह लीन बाटेन, न हमार कौनो सुनत हन, न बड़की न छोटकी, केहू ना सुनत हन। केस मार माछी भिनभिनात बिया। अरे धोतिया में लैट्रिन होई बाटे, इसको साफ कइ दे तू ना। छी, छी, छी। अच्छा, अब चली तोहार हम लैट्रिन साफ कइ देई। जब तक जवान रहे, तोहरे बल पौरुख रहन, तब तक पतोहू के हमेशा चरचरात परपरात उनकरे ऊपर चढ़ा रहत रहा। और आज जब तोहार बल पौरुख कुल घट गवा, तोहरे पास जांगर पौरुख कुछ ना रह गवा, त पतोहू, पतोहू पानी दइ दो। ओए कहत तोहर लटई दबाई दे त निपुर जाते तू। अरे पतोहू, ऐसन जिन कहा, तोका अपने बेटो से बियाह कइके बुढ़ाई बेरा में सेवई पानी करावे बदे लइके आई बाटी। ओए ले, तोहार सेवा पानी त करबे करब, ई हक के ना लपेटे रहा धोती में। तोहार पतोहू साफ करे वाली नाई बाटिन। ई 2, 4, 10 दिन ऐसे ही पड़ा रहबा ना, खाए पिए के टाइम टाइम से कुछ पउबा ना, अपने आप ही निपुर जाबा, कुछ हमें सबके जरूरत ही नाई न करे। अरे दुलहिन, ऐसे ना कहा, बड़की गुआई ऐसे कह चली गई, तो हूँ ऐसे कहत बाटू जैसे हम कतौ कुकुर उकुर रही। कुकुर है ये यहाँ तू। तब तक जब जवान रहा, दोनों जनी खूब सतावत रहा। रच के हम सब कत्तो घूमे टहरे चली जाई, नैहरे माई बाप से बतियाई ले, और कत्तो के बोल बतियाई ले, एकदम चढ़ा रहत रहा, हमार सास बना रहत रहा। तब ना जाने आई कुल कि हाँ, हमरो एक दिन ऐसा ना आए। अब तू सब भैया उल्टा सीधा काम करबू, ओका भी बोली ने हम कुछ। कौन उल्टा सीधा काम करत रहे? कौन केकरे साथे लइके भाग गए है? केहू के का? उ साथे सोई गए का? 24 घंटा फोने बतलात रहू, वही रिच के बोल दे, आज ही करत बाटू। रिच के बोल देहन, हमेशा त लगाए रहत रहा। कबहूँ हम सब चाट चाउमीन खाई ले, घरे कत्तो कुछ बनाई ले, रच के तेल मसाला ज्यादा होई जाए, त हमेशा हमरे सबके ऊपर कुकुरवन के नाई भौ, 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 भौ करत रहे। हाँ, हाँ। अरे दुलहिन, रिच खड़ाई दे, माछी बहुत भिनभिनात हैं। माछी ना, सब बात हर हड़ाई देबई। हम सब ना तोहरे डाँड़े ना जाबई, तू ही मरा जिया, अपन ही पड़ा रहा, हमसे मतलब नाइन भैया। हम तब पूरा उपार तोहार सेवा पानी एक पैसा के ना करब, बस। अरे दुलहिन, हम 4-5 दिन का और मेहमान ही, सेवा पानी करे जा। अरे भगवान, कहाँ बाट्या तू? ई पापी के उठाई लेते, आपन पाप लाई जो कोढ़िया के। अगर ई कोढ़िया पपिया मर जाए ना भगवान, त हम पूरे गाँव में 1 कुंटल लड्डू बंटवाउब। हम तो चाहत है तू निपुरा जल्दी। अरे दुलहिन। हाँ। लेकिन ऐसे ना, हम चाहत ही ना भगवान तोका तड़पाए तड़पाए के मारे, एक बैग मर जाबा ना, तब तोका कुछ पता जता चले ना। दुलहिन, एक घूंट पानी पियाई दे, बहुत पियास लाग बाटे। पानी ना, का बा, तोका छेड़ी के मूत पियाई देबो, मर जाबा तू पी के। ई ऊपर ना। डॉक्टर के बोलाए, दवाई दे भाई दे। नदिग्याड़ू, आज खटिया पड़ा है तब इनका याद आवत, पतोह पतोह करत आए, आपन दिन भुलाए गेन। देब इनका पानी रहइ, हगाउब शौचाउब, इनका बड़ा आई बाटेन। बुढ़ाई दाईं चलें, इनका सेवा पानी करी हम सब। कहो दुलहिन। का? बुढ़ऊ पानी मांगत हन, दिहू है? आए दीदी, पानी नाहीं, दाना देबइ। अच्छा ई बतावा, तू बुढ़ऊ के लगे गरू, बुढ़ऊ तुहूँ से कहन का कि हम धोती में जुना हग देहु का शौचावा उचावा? अरे कहत रहे हम छोड़ छाड़ के भाग गई, हम कहीं गन्हा ही मारा पर। बढ़िया करू नाही, उनकर सेवा पानी करू, उनका शौचावा उचावा नहीं जानू। जब तक उनकरे देही में बल पौरुख रहन हा, तब तक हमार तोहर एकदम जिया मुहाल कई दे रहन। रान पड़ोसे में अपना दुनो जनी का आवे जाए न दे, न नैहरे बतियाए दे, न नैहरे जल्दी कभू जाए दे, न हमरे सबके भाई बाप के दुआरे आवे दे, आवे त गारी दे लागत रहन। आज जब खटिया पड़ा है त हमका पता चलत बाटे जानू। अरे तू तो बाद में आऊ, हम तो पहिले, अरे हमार और दुर्दशा के हैं, तबे त नाहीं पूछत ही। बढ़िया करत हूँ, नाहीं पूछत हूँ। और इनका खाना पानी तुहू जिन दू ना हमहिन देब। टाइम टाइम से अगर खाना पीना ना पाई दू चार दिन ना, तो जल्दी मर जइहीं जानू। इनकर तेरही सेरही हर ओहर करवाई देवा जाए। इही के मारे त नाहीं पानी सानी दे, हमके जाही गन्हात रहा। हाँ, गन्हाई दे, जब मर मुराई जइहीं त गाँव में हल्ला सल्ला होबे करे, अपना सब जने ओकरे सामने झूठई रोवई पीटई कहई, और ओकरे बाद में जब बुढ़ऊ मर जइहीं त चला जाए दुनो जनी तहसील में अपने नामे आधा आधा जमीन जायदाद करवाए लेवा जाए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बताओ। हाँ, तब का, नाहीं त का इनकर हम सेवा पानी करे चल, लतवा से न पूछी एक नदिया गाड़े के, हम तो भैया नाहीं भुलाए सकी त आपन दिन, तो भुलाए जे वो अलग के बात है। हाँ, काहे से हमार कम दुर्दशा केहेन, हमहिन भुलाए जाबे उनके। उहे तो बतावा, तू तो कहत या कि तोहार बहुतई ज्यादा करन, हमान त मान ला कमाई करे रहन, तब हमका रोक टोक लगाए, तब हम उनका डांट देत रहे। एक दाईं त डांट दे रहे हैं ना, तो लुंगिये मूत दे रहे हैं। और नाहीं त का, मतलब हमरे अंदर उतना दम रहन, हाँ, लेकिन तब वो मानत रहे, हम कहे चाहे तो बूढ़ बुढ़ापा है भाई, चार दिन के जिंदगी है, कई दिन बोलही, आखिरकार चार पाँच दिन बाद बुढ़ाई के मरिन जाई, लेकिन मरे के नाम ही न लेत रहे, मरे के नाम ही न लेत रहे। अब ऐसा बीमार होइ गया है ना, तो हमका लागत है तीन चार दिन में साफ होइ जाई। अरे कहाँ रहन भगवान, ले जाते नहीं इनका जल्दी, हमार से एकदम दुनो जनी के राम के राज होते। उहे चीज ना, और छोटका हम कहत ही, जब बुढ़ऊ मर ओर जइहीं, त मतलब कि आधा जमीन जायदाद, गहना गुरिया कुल बांट लेवा जाए, ठीक है? हाँ। बुढ़ऊ के मरे के बाद में हमसे झगड़ा लड़ाई जी करूँ, बहुत सीधी सादी है, लड़ंकी नाई है, कभू लड़े नाई है। अरे नाहीं, तू छोटवार बहिनी के नहीं मानब, मानत बाटी ही, जनता ही हो। हाँ, उहे चीज ना, अपना दुनो जने देवरान जेठान ना, सगी बहिन बन के रहा जाए। और जानता हूँ, हमार तोहार जो ना है, मूड़े पे हमेशा इतनी धोती रहत रही बुढ़ऊ के सामने, और जब बुढ़ऊ मर जाही ना, तू मैक्सी जींस टी शर्ट पहिनू, महू मैक्सी जींस टी शर्ट पहिनब, ठीक बा? अरे हाँ, एकर हमसे सोचबा ही नाहीं कि एक्कौ दाईं। उहे तो, जोन मन चाहे तोन पहिनब, जहाँ मन चाहे हुआँ आउब जाब, दुनो जनी रोज बैग टांग टांग चला जाए, खूब चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर खूब खावा जाए। हाँ, सही कहा, तो ई तो हमरे दिमाग में नाहीं आए। हे, एक काम करी का, चली खूब गरमे गरम चाय बनाए के ना अदरक वाली, वहीं बुढ़ौना के सामने फू फू कइ के पी और बुढ़ौना देखे से जरई। अरे, तब तो कितना मजा आवत। मजा आए ना? हाँ। चला किचन में दुनो जनी पहले चाय बनावा जाए। चल। आवा। काका, ए काका, उठा तो, उठा, उठा, उठा। ला पानी पिए। तबीयत ज्यादा खराब बा का? ए बेटवा, हाँ। अब पूरा शरीर पिरात बाटे। अरे तू टेंशन जिन, हम आइ गए ना, अब दबा देब, तोहार शरीर पिराए ना। बेटवा, तू कितना अच्छा हा, कितना हमार सेवा करता हा। कैसन जमाना आइ बाटे, आपन आदमी पराया होइ जात हन और पराया आदमी आपन होइ जात हन। अरे काका, जानते हैं, हम ना सबके सेवा करीत है, जितना बूढ़ पुरनिया हन गाँव में ना, चाहे हमार महतारी बाप होय, चाहे दूसरे के होय, सबके ना आपन महतारी बाप समझ के सेवा करीत है। तू टेंशन जिन ला, हम आइ गए हैं, तोहार जौन आई पूरा देह दबा देब, आराम हो जाए। बेटवा, भगवान तोहार भला करें। हे रे हे, केसे पूछ के ते हमरे ससुर के लगे आए हैं, हाँ? अरे भाई, हम पूछे के पड़े? हाँ, पूछे के पड़े ना, तोर बाप है ना? एक मिनट, तोर बाप है? अरे भैया, कहूँ तो बाप है ना। चाहे जेकर बाप हो, से तोसी मतलब बरे, हमसे पूछे एक्कौ आखर, हमरे ससुर के कैसे छुई ले है? अरे तो भैया, हम कहते हैं इनका सेवा करा, पानी पियावा, गोड़ मोड़ दबावा, बीमार, इनका तबीयत खराब बा, रच के हम कह देत का कट गया इनका, कौनो बात होइगी? ढेर के हीरोगिरी जिन देखावा, समझा कि नाय? अपने माई बाप के चाहे कदर न करत हो, सेवा न करत हो, हियाँ देखावटी बरे आई, हमरे बुढ़ऊ के सेवा पानी करता हो। तोरे से लाज शरम ना, चड्डी में हग देहन, गन्हात बा, चारों ओर लपेट लेहन, कम से कम ओकर साफ कइ दे। चाहे हगे हो, चाहे मूते हो, चाहे लपेटे हो, ओकर तू मालिक ना आइया। हम सब मालिक है, हम सब मालकिन है, समझा? हम सब अपने बुढ़वा के सेवा पानी कइ सकी थी, तोहार सबके जरूरत नाहीं है। तू सब अपन रस्ता नापा, जाइके अपने माई बाप के सेवा पानी करा। भैया पढ़े लिखे, हमरे घरे वाले हमका संस्कार सिखाए हैं, ई नाहीं कि बूढ़ पुरनिया मरत रहे, चड्ढी में हगे रहे, हमसे टहरत रहे, ठीक बा? हमसे देखा ना जात, हम आए थोड़ा इनकर सेवा पानी करब तब जाब। हे, हम कहत हई ना, हमरे बुढ़ऊ क हाथ लगावे के नाहीं ना, जानत हई तू केतना सेवा पानी करई आई बाटे, हम कुल समझत हई, हमें गंवार छाप समझे, हाँ? बस हमरे दुआर से निकल जा बस। खबरदार अगर आज के बाद हमरे दुआरे देखाए हमरे ससुर के लगे तो। ए पतोहू। ठीक बा। जान हम मार देब लतवा, कैसे छितराई जाब तू। अरे पतोहू के सुखा। तोहरे ज्यादा शौक लगी बाटे, गाँव देश में बतउबा का? सबके बतावे चाहत हा कि तहार पतोह तहार सेवा पानी नाई करत, तोहार पतोह से तोका हगे मुते खटिया छोड़ देहे बाटे, तू लभेरे परा, हाँ, तोहको तो ना मन करता ऐसे पीट नाई हम। अरे पतोहू, हम ओका नाई बोलाए रहे, उ अपने आप आए रहा। तू ही बोला रहा। हाँ। और हमार बात सुन ला कान खोल के, हाँ। अगर कौनो बाहरी इंसान से अपन सेवा पानी करवाया, तो हमसे बुरा केउ ना होए। उ नदिया गरा तोहर सेवा करे नाई आए रहन, उ कुल जौन जमीन जायदाद तोहर है ना, अपने नामे करवावे आए रहन सेवा पानी के बहाने। अगर तू दोबारा अगर केहू के अपन हाथ लगाई दे ना, से मरब तो मुँह फाड़ जाए, बताई देत ही। अरे पतोहू, रिझ के सेवा पानी कइ देस, एकर मतलब ना जमीन लिखाई लेस। पनिया पीबा बुढ़ऊ? नहीं। ला, ला, पी ला। नहीं। ना, पी ला। नहीं। पी ला पानी, पी ला। पी ला, पी ला, पी ला। पानी पिए चला है, पियास लगी है, पियास के मारा तड़फड़ात है। पी ला पानी, करवाई ले सेवा जानी। अगर एह दुआरे केहू अजनबी इंसान देखाई गे ना, तो हमसे बुरा केहू होए ना, का जान ले। और तू सेवा करवाया तो ऐसे मरबा, तिल तिल तू मरबा, लेकिन तोहरे मुँहे में एक गिलास पानी तक केहू डाले नहीं आए। और जे आए ना, ओकर गटई काट ले, हाथ गोड़ काट के ओकर हम धई देब घरे में, बताई देत ही। अरे, तू ना केतना निस्तपन करत है रे। हाँ, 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 हम सब निस्तपन करत ही। और जौन तू हमरे सबके साथे जवानी में करत रहे, हाँ, ओकर का? उ सब तोहरे याद ना भुलाई गया है सब? अरे, उ सब हम तोहार भला के लिए करत रहे हैं। हाँ, तो हमहू तोहार भला के लिए सोचत हई। अब सोचा, कोनो बाहरी अजनबी आदमी आवई, पता चले तोहार सेवा पानी करे के बजाय तोहार नटई दबाई दे, तोहार मुँह सूह फाड़ दे, तो हम सब का करब? कहाँ हो? कत्तो को ना होबे। हम सब तो मर जाबे, कह देब, "हमरे बुढ़ऊ का होई गया?" अब हम सब गाँव देश में का मुँह देखाउब? बाहरी आदमी अगर ऐसे कुछ कह देही बुढ़ऊ तोरे साथे, तब? का तैं झूठ मूठ के नाटक करत ही रे? हम नाटक नाहीं करत ही, जौन करत ही ना सब सही करत ही। तोरे साथे ना ऐसे ही होई के चाहिए। दवाई, हम जात ही। दवाई दे दे, जूड़ी बुखार भा बा। हमार तो मन करता ना भैंसी गोबर तोरा मुँह में डाल दे, हम चाप के निपुर जा तू। ये दीदी, का? तू हियाँ बाल्टी धोवत हो, हुआँ रामनाथो के बेटवा ना लंबुआ आए रहन बाबू के लगे, उनकर गोड़ मीजत रहन, बाबू के मूड़ मीजत रहन, पानी पियावत रहन। ई कुल का करे करता है, जानत हू तू? का करे बदे करता है? अरे बाबू के सेवा पानी करे, ओकरे बाद एक दिन बाबू के बहकाए के लिया जाए तहसीले में फूलपुर, अपन कुल नामे करवाई ले जमीन जायदाद, तब का करबू? हम तू हाथे पे हाथ धइ के रोवत रहबै। हमार बात सुनो ध्यान से, हम कत्तौ जैसे खेते ओते चली गए, रान पड़ोसी में कत्तौ चली गए, तो तू बाबू के लगे बैठ के उनकर ध्यान देवा करा। गाँव कोनो मनई आवई ना, उनकर सेवा पानी ना करे पावई, ना जनते ही हो का करी। अपने हियाँ बहुत ज्यादा खेत बारी बा, जमीन जायदाद बा, सब ऐसे सेवा पानी करे के बहाने बाबू के लिया जाए तहसील में और उठे लगवाए, कुल अपने नामे करवाई ली। चला ठीक बा, हम लखे रहब, 24 घंटा उनके ऊपर हम निगाह देब। हाँ, 24 घंटा उनके ऊपर नजर गड़ाए रहू और देखू कि वो आवे ना पावे। हम जात ही रची खेते में अपन खेत बारी देखे, ठीक? चला ठीक बा, हम ही अपन देखत रहब बुढ़ऊ के, केहू आ जाए ना डंडा से मार के भगा। हाँ, ठीक बाटे। ठीक। का काका, ए काका। का बचवा? तबीयत पानी में कुछ सुधार बा कि नाहीं? कहाँ सुधार रहे भैया, कौनो सरवन दवाई उवाई देवउते नाहीं हन। तो दवाई उवाई ना देवावत बा? क्यों ना है? तू टेंशन जिन ला भाई, शाम का हम आउब अपन गाड़ी लेके ना, हाँ। तो कल लिया चलब सरकारी अस्पताल में दवाई देवाई देब, ठीक है? ठीक है, हाँ। लेकिन देखा हमार पतोहिए न देखे पावे, नहीं तो ओका जिए ही न देही। तू टेंशन जिन ला, केहू देखे न पाए, केहू जाने न पाए, हाँ? हाँ। ए, फिर आ गया तू? का भा भैया, आ गए तो? कस तू यहाँ दौड़ दौड़ के आवत है? अरे बुढ़ऊ मरत हन, कम से कम इनकर सेवा पानी करत जा। ए दुल्हन, ए छोटका हियाँ आवता है, देखा फिर आ गए हैं। केका बोलावत हो भाई? अपने छोटकी दुल्हनिया का, केका बोलावत है? का उनका फालतू बोलावत हो? का भा, का भा, का भा? आई देख ले, फिर आई के बुढ़ऊ के ले पहुँच गए हैं। का रे मुँहझौसा, तोका मना करे रहे ना कि हमरे घरे ना आवे का, हमरे बाबू के लगे ना आवे का, लेकिन फिर तई आई गए। अरे भाई, आई गए त का होई, बतावा? तोका जब मना करी है, तो का करे हमरे घरे आते रे? का करे हमरे घरे आते? हम सब ना जाई सकी, तोरे बाबू के सेवा पानी नहीं कर सकी, तोरे माई बाप के सेवा पानी नहीं कर सकी, हाँ? का करे? गरियाए है। अरे भैया, पुरनिया मनई हन, मरत हन, गन्हात हन, इनकर सेवा पानी कइ देत का कटिया हमका पुण्य मिले। चाहे वो गन्हाएँ, चाहे सड़ जाएँ, लेकिन तोसे मतलब नाहीं ना। वो हमार बुढ़ऊ हैं, हम उनकर सेवा करब। वो तोहार बुढ़ऊ तोहार बाप ना होए, समझा कि ना कि राहु? हे दीदी, लाठी लेके आओ घरे में से। रुका भैया यार, रुक जा, रुक जा, पहले सुनबू बतिया सुन ला। लौटा यार, हुआँ कहाँ जाता यार, आवा। का है, का बुलावत है? पहले हमार बात सुना, तोका से का लागत बा, तोहरे बुढ़ऊ के सेवा पानी कइ देब, तो का इनकर जगह जमीन अपने नाम कराइ लेब? बस एकदम मुद्दा वाली बात कह दिहा, यह चाहत हा तू? अरे हमरे से ना रुपया पैसा, गाड़ी घोड़ा, धन दौलत कमी नाहीं बे। इतना ही बात का करे, तोहार बाप मड़ही में रहत, मड़ही चुअत यहाँ जो ना पानी बरसत है तो समझे? पुरनिया मनई है, इनका से सेवा करब ना, हमार से करते बा, ठीक बा? अरे तो जाके अपने बाप के सेवा करे, तोहार बाप तो पुरनिया है, जवान थोड़ी ना होइ गया है, काल के लवंडा थोड़ी ना होइ तोहार बाप। अरे अपने बाप महतारी के सेवा करबे करी था, और जौन गाँव में पुरनिया बुढ़निया है ना, उन्हों से सेवा पानी हम करी थे। हम बढ़िया जानत है तू कितना सेवा पानी करत। अब हमरे दुआरा से निकलबा कि चप्पल लाठी गोदा उठाई? अरे तुसे समझे के कोशिश करा, समझ नाहीं पावत हू। हम कहत है निकला। चला देखा, ठीक बा, हम तोरे दुआरे ना आउब, तोरे बुढ़ऊ के सेवा पानी ना करब, लेकिन तू से इनकर सेवा पानी करबू तब। तो ओकर मालिक है रे? अरे। कई ओकर मालिक है रे? हमार बुढ़ऊ है, उनका मारी काटी कुछ करे, तू के होत है बोले वाले? तू इनकर मालिक हा का? तू इनकर खर्चा चलावत हा, इनकर देखभाल करत हा, इनकर पूरा जिंदगी खर्चा चलाया हा? बतावा के है तू? अरे ठीक है भाई, तोहार बात सही है, लेकिन हम अपने तरीके से ना, महू सही है। तू निकला हमरे दुआरे से बस। ठीक है, जात है। निकला, जस्ट गेट आउट, दोबारा दुआरे मेरे दिखाई न पड़ा, बताई देत ही तोका हम, ना तोहर चमड़ी उधेड़ ले। देखू। देखा त इनकर सहूर। आज बहुत बाबू के चहिता भरन आ रहे, बाबू के सेवा करई। ओह दिन कहाँ रहन ही, जब हमका से बाबू परेशान करत रहन ही? अरे ओकर ना ई सबसे मतलब नाहीं रहन, उ सोचत रहन आई यही बुढ़वा के जौन है सेवा पानी करब, फिर लिया जब एका तहसीले में जमीन जायदाद अपने नामे करवा लेब। ओकर तो जौन है ई कुल मतलब रहन ना। अब बुढ़ऊ तू तोका मना करे रहे ना? अरे हम ओका नाहीं बोलाए रहे, वो अपने आप आए रहा। अरे हम सब जानत ही, तू चुपे चुपे ओका बोलावता। तोहार त ना मन करता ऐसे मूसर से मुँह थुथुर दे निपुरिन जा, तू समझे? अरे पतोहू, तू नाहीं करत बाटू, कौनो दूसर सेवा पानी करत बाटे। तोहार सेवा केहू न करैया है, न दूसर न हम सब, समझे? हाँ। हे, सुना, बुढ़वा का ना आज ही निपटाई देई थी, समझू कि नाहीं? रोज रोज के झंझट झेले से अच्छा है ना, आज ही इनका निपोर देई, इनकर गटई चाप के ना मार देत ही जान से। सही कहा, तो रोज रोज रखावत रखावत हम उबियाई चुकी है। केहू न केहू नया नया आवते रही, पता चले हम तू दुनो जनी घरे पे साई संजोग रहबे न करी, और दूसर केहू आवे, इनका गाड़ी पे लात फान के लइ जाए, सब अपने नामे करवाई ले, तो हम सब कुछ न रह जा, भीख मांगब रोडी, समझू? चला ठीक बा, आज इहे कही जाए, चला। आज इनका निपटा के रहा। का हो भैया? हाँ। आजकल देखा थी बुढ़वा के खूब आवत जात है। हाँ, तो आवत जाते का भा? का करे जात है? जाइत यार, बुढ़वा जानते हैं, पुरनिया मनई होइ गवा, ओकर जानते तबीयत खराब रहत, सेवा पानी करे जाइत है। सेवा करे जात है, ओकर खेत अपने नाम पे लिखावे जात है। फालतू बात ना है, खेत बारी ओकर हम ना लिखाउब, ठीक है? सही से बताऊ, मारी तो है। हाँ यार, जानते हैं, सोचते ओकर खेतवा बढ़ गया ना, ओकर पलहाई के, ओकर जानते हैं, पलझाई के अपने नाम करा लेने, ठीक रहा। एक कुल हमरे नाम लिखाई दे है। सरऊ सेवा पानी हम करब, लेबे तू? हमहू कह देब चल के। चल ठीक है, भाग ऐसे। अब चला। तुम बताए ना। चला ठीक बा। हे दीदी। का? तू गोड़ पकड़ा, हम इनकर नटाई दबावत ही। चला ठीक बा। बहुत होइ गए बुढ़ऊ, अब तोहार अंतिम टाइम आ गया है, अब राम राम बोल दा। ए, ए, छोड़ दे, ए, छोड़ दे, छोड़ दे। दीदी। का? एका मारत के कीरक नहीं छटपटात रहन बुढ़ौना। अरे, बहुत जांग लगाए पकड़े रहे की। अब एकर स्वर्गवास होइ गया। एक काम करा, चला फटाफट वकील हेरी और अपने नाम में जौन है जमीन जायदाद तुरंत तहसील में कइ ले, दौड़ के आवा। चल।